चुन कालिया मा जेवना बनाए। अरे जौना न जेवे पिपरवा तर खड़ी, पुनवा आवे दूनो जुनिया बतिया बालम से करी। चुनी चुनी कालिया में गेड़ुआ बराए, गेड़ुआ न घूटे पिपरवा तर खड़ी, पुनवा आवे दूनो जुनिया बतिया बालम से करी। का रे दखिनहिया भतार गाड़ी, ते खाना बनावत है कि खिलवाड़ करत है? कब्बे से देखित हन तोका, कब्बे से बैठ के गाना गावत है। अरे जानत है कि हमार बिटिया आई, यही के नाते खनवा कहत ही लाओ आधी रतिया के बनाई, जब लड़के कुल सुति जइहैं। अरे अम्मा, खानवे तो बनाइत हन सुबेरवे से, और तो केहू नाई आवत है किनारे। उन्हरे दूनो जवन हिन, सूती हिन अबिन तक, उन्हन का नाई बोलत हू। हम बैठ के खाना बनाइत हन, तो हम्मे बोलत हिन, पहिले जाओ उन्हन का बोला के लाओ, तब आके हम्मे बोलो। उन्हन के तो नाई कहत हू कि जा तरहु दूनो मिली खनवा बनवा लो, सुबेरवे से अकेले बनावत ही, परेशान ही। अरे हमार दादा, दुइ दिन कत्ती हमार बिटियवे आई हिन घूमे, त्योहार मनावे, बिहान रक्षाबंधन हो, कहिन चली भइवा के रक्षाबंधन बान्हि आई, तब ते उन्हन का पटदारी करत है खाना बनावे के नाते, एतना ते पटदारी करत है। अब ते नाई नैहरे जाले, ते तो जब जाले, तब अपने भौजैया से कहले, "हमें खटिये पे खाना पानी चाही।" और जब तोर नंदिया आए जालिन, तब ते मुँह फुला घूमले। रामो राम बताइत हन अम्मा, हम्मा तोहरे बिटियवन से कौनो जलन नाई है, कौनो परेशानी नाई है। देखो खनवा बनाइत हन, आधा तैयार होइ गा है और बनत है। एक बात बता दखिनहिया, ते 2 घंटा से एक्के बटुलिया में का बनावत है, का बनावत है ते एक्के बटुलिया में? अरे हमार अम्मा, कहि के गई रहिउ, भुजिया चाउर का खिचड़ी बना लिए, तब उहै बनाइत हन खिचड़िया 2 घंटा से, अभी नाई तैयार भा है। ई बता, हम तोका खिचड़ी कहि के गए रहेन बनावे के, कि मना कहि के गए रहेन कि खिचड़ी ना बनाए और चाहे जौन बनाए लिहे? तोहार बिटियवे खिचड़ी नाई खइहैं, तब का गोझिया गुलगुला खइहैं? जवन कहि के गई रहिउ, तवन बनाए हन। जहिया से आई हिन, एको काम नाई करत हिन, खाली सूतत हिन, काम न काज के, दुश्मन अनाज के। हे दखिनहिया, सुन, सुन, ते हमरे बिटियवन का तो कुछ कहे ना, नहीं तो एको करम तोर राखब नाई। हमार बिटियवे तोरे घरा जिंदगिया भर रहिहैं नाई, जवन ते अइसन बोलत है। तू ही खाली अपने बिटियवन का दूध पियाए हियो, तोहार बिटिया बिटिया हुए, हम नाई केहू बिटिया हुई। सारा दिन मर जर के काम करो, तब्बो कौनो नतीजा नाई होत है। कब्बो छगड़ी लइके जाओ, भैंस चराओ, घारी काछो, कहूँ गोबरे लइके जाओ तो घसिये काटे जाओ, दिना भर इहिम करत करत मर जाइत हन। तवन कहत ही कि हमरे बिटियन का पटदारी करे थी। का रे दखिनहिया भतार काटी, आजकल ते बहुत बोलत है, बहुत जबान लड़ावत है, आ तनिको बोल दियो तो ते हमसे लड़े कथी तैयार होइ जात है। लागत है तोर माई दादा इहे कुल सिखावत हैं, यही नाते जा ले छता पे एक एक घंटा बैठ के बतुआ ले, इहे कुल सिखावत है तोर माई दादा। सुनो, सुनो अम्मा, अब बस बहुत होइ गए। हमरे माई दादा जो कुछ कहबी आबे, तो एको इज्जतिया राखब नाई। कब्बे सुनित हन, इतना बोले जाथिन, बोले जाथिन, नाई बोलित हन, तो एकरे मतलब हमरे माई दादा के सबका समेट लेबी तू। हमरे माई दादा के कुछ कहो ना, इतने में भलाई है तोहार। का रे भतार काटी, तोरे इतना हिम्मत होइ गा, ते हमार जबान रोकबे, हमार जबान रोकबे, ते हमें बोले नहीं देबे? का रे, ते हमें कमा खियावत है कि हमार बेटवा कमा खियावत है? चुपचाप हई बटुलिया उतार के निचवा धई दियो, और ऊपर कढ़ैया रखी दियो, मटर पनीर के सब्जी, पूड़ी, पकौड़ी, खीर, चलो चल के बनाओ। सुनो, सुनो अम्मा, जाई के खनवा गज करे तो बनाई लियो, आ हम जाइत हन अब सूते। अब हम कुछु नहीं बनाई, सुबेरे से करत करत हम थकी गए, अब हम जाइत हन सूते, चाहे खनवा बनी चाहे ना बनी। का रे दखिनहिया भतार गाड़ी, ते सूते जात है तो खनवा के बनाई? तोर माई दादा इहाँ बनावे खनवा? हे, हे बूढ़ा, अब की जो कुछ हमरे माई दादा कहबियो, तो पकड़ के चेचवा दबाई देब, मरी जाबियो। अरे हमार दादा, ते अपने माई दादा कती हम्मे मरबे गरियाइबे? आवे दियो हमरे बेटवा का, आवे दियो, तब तुहें बताई। जवन तू खाए खाए इतना बलबलाई गई हो, बेटवा हमार आई, तब बताइब तुहें। हाँ, हाँ, आवे दियो। जब अइहें, तब हमहू कह देब कि जब तू नाहीं रहलो, तो तोहार अम्मा हम्मे रोज मारेलिन, गरियावेलिन। अब हम जाइत हन सूते, चाहे केहू खाए, चाहे ना खाए, भाड़ में जाओ तोहरे सब जनी कुल जनी। हम जाइत हन सूते अब।